तुम तो बड़ी चालाक हो, वादा करके दिल जलाती हो, तुम तो बड़ी धोखेबाज हो, वादा करके। वो सब छोड़ा कि बताई। अरे, हियाँ का होता? हियाँ ना आरती होता है। आरती होत बाटे? हाँ, ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। ए, का हुआ हिन? ए ना आरती है, आरती। आरती? हाँ, तोहार पतोह। तुम तो बड़ी चालाक हो, वादा करके दिल जलाती हो, तुम तो बड़ी धोखेबाज हो, वादा करके भूल जाती हो। का बचवा, ठंडी बहुत जोर पड़त बा ना? हाँ काका। अरे, जब जोर ठंडी पड़त बाटे त बड़वार कौड़ा बारा, का बारे बाटे नींद भरे के, एसी तापत तापत ना मर जाबा, स्वाहा हो जाबा। तब का लाई, कहाँ से लाई? अरे जा, गाँव में केहू के मड़ई उठा के लेके आओ, धइ द फूक द बर जाए, एक आध गजहर लेके आए, धइ द फूक द बर जाए। जाए ले आई? अरे जल्दी जा रहू, बहुत जोर ठंडी पड़त बाटे, जल्दी आ। रुका बताई। बहुत नंबर एक काम करे बाटा, बहुत नंबर एक काम करे बाटा। तापा, तापा काका, जानते हैं? हाँ। अब्बे इतना तेज बरे है ना कि पूरा हवा तोहरे चला जाए पिछवाड़वा में, थोड़ा दूर रहा। दूर रहा, बहुत तेज आँच करे अब। अरे यार, तू पिछवाड़वा में सारा सब ज्यादा ठंडिये लागत बाटे। तो पिछवाड़ा करा ना हर। हाँ, घुमा पिछवाड़ा। अरे, धोतिया ओतिया जर जाए। अरे, धोती जर जाए, कौनो दिक्कत नहीं है, लेकिन ठंडी भागे के चाहिए बस। काका जानते हैं? हाँ। हमका केहू दिमाग दे वाला रहा नाहीं। अब तुहिन आया दिमाग दिया, तब लायक हम इतना बड़ा कौड़ा बार पाए, नाहीं तो रोज छोटा छोटा कौड़ा बारत रहे। अरे, तो हमसे नाहीं पूछ पाया, का हम पैसे लेत रहे दिमाग बतावे के? तोका आ जाए चाहिए टाइम से ना। गाँव में तापा, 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 लेट जिन करा। तेका धोतियो तिया ना बर जाए। अरे, दिक्कत कालीन बटा, धोती जर जाए दूसर आए, लेकिन अगर ठंडी चाप देस ना और शरीर सुलंठ जाए, दूसर शरीर फिर वापस ना आए धरती पे। अब मनई मरे के बाद फूका जात है ना, तू जीते ही फुका जा, बरच दूर ही रहा। अरे दूर बाटी, डिस्टेंस बनाए, एक हाथ के फासला है। हाँ, फूक जल्दी फूक बचवा, शाबाश, शाबाश। और तेज बारी? अरे इतना तेज बरत बा, और का चाहत बाटा? तीन चार ठो मनई फुकवइया का? का तो जाए तो और ले आइत। नहीं, नहीं, रह दे, इतना भाग जे ठंडी। वैसे एक बात बतावा। हाँ। केकरे से लेके आया है? तोहरे वाले से। केकरे से? तोहरे गझारियन से उठा के लाए, और कहाँ से? करे सारे, हम तोहें ज्ञान दे, एकर मतलब तैं हमरे में जाबे लेके उबे, हाँ? तोहें और दूसरे के नाहीं मिली? तुहिन तो कहा काका। अरे तो सारे, एकर मतलब हम कहब तैं हमरे घर में चोरी करबे, हमरे घर में डबा डबा बरधा सारे। भाग ला, भाग ला, तोरे घरे हम आवत बाटी। हमार पैरा न बेकार होए, ओसे बढ़िया तापिन ले, ठंडी कुछ भागिन जाए। अरे राम। कहो। का? एक बात बतावा। हाँ। तोहरे हियाँ कौन प्रोग्राम रहा? बाहर देखत बाटी, बहुत बड़का टेंट लगवाए बाटू, एक टेंट गिरवाए बाटू, का बात है? उ ना, हमरे बेटवा के सगाई रहा। सगाई रही? हाँ। कहिए रही? हाँ? कहिए रही? काल अइतऊ। काल रही, हमें तू नेवता नहीं दिहू। अरे भैया, जे जे हमार खास रहा, ओका ओका नेवता देहे रहे हम। खास ना रहे तोरे लिए, हाँ? तू कवन खास हा? अरे तहार पड़ोसी पटीदार रही। पड़ोसी तो और देख के जा रहा थे, का करे पड़ोसी के नेवता देई? चला ठीक है जिंदा, हमहू न देब नेवता, हमरे ये कुछ परे। हाँ, त के मांगत है तहार नेवता? चला, उ सब बात छोड़ा। ई बताओ, तोरे पूत कहाँ गए? पूत? हाँ। कतऊ होए, हम अपने कामे में भिरा नहीं, ओकर लग थोड़िन बैठा है। ओ ससुर के नाती, हमार गजहर पूरा ले जाके फूंक देहन। का कहा? हमार गजहर पूरा फूंक देहन। हमार बेटवा त इतना पागल नाई है, ओकर बियाह शादी फाने है, तोहार जवन है सब में गजहर फूंक दे। मतलब हम पागल है, हम चूतिया ही, तोरे ही ओरहन लेके आई बाटी, हमरो बात बाटू। हाँ, उ लड़किया ना हवै। रुको, फोन आवत, देख ले के है। हाँ, देखा। हाँ। हाँ, कवन अही रे? अरे, अबे बाद में बात करबे, हम बहुत बिजी है, रख फोन। अरे, इजी बिजी छोड़ा, पहले हमार समस्या सुनो। हाँ, बतावा तू। ई बतावा, अपने लाल के बुलाओ जल्दी बस। लाल के हम लेके बैठी नहीं है, हमका काम बा, हमका काम करे दे, ई कुल टेंट के बर्तन ना जाए जवन है। जाए जवन कहाँ जाए, हाँ? हाँ? अरे जहाँ से आए बाटे वहीं जाए, और कहाँ जाए? हाँ, तो जौन हमार नुकसान भवा ओकर हर्जाना के भरे? कैसन नुकसान? अरे जौन हमार पूरा पैरा फूके बाटे उ वाला नुकसान। हाँ, वहाँ तार हम कुल बराबर कइ देबै। अरे, आई गहन, आई गहन पूछे इनसे। का भा खुदाई काका? अरे जौन हमार पूरा गजहरिया फूके हा, ओ थमी दाई बेटी तोरी ओरहन लई। अरे तो इनकर गजहर फूके है? ए नहीं तो कहन फूके तो फूके है। तब का हो? इनसे पूछा हम कब कहे हैं? हाँ? इनसे पूछा, हम कब कहे हैं? तोहरे समनवा त कहत बा, तुहिन कहा है, तब फूके से। माई रे। हाँ। हम छोड़ के कौड़ा बाहर रहे जानत हू? हाँ। एक कांपत के आन कहन, "बेटवा हमरे बड़ी जाड़ा लागत है।" हाँ। एक काम करा, बड़ा कौड़ा बारा। हम कहे, "कहाँ से ले आई बड़ा कौड़ा बारी?" हाँ। ये कहे न, हाँ। "जा केहू गजहर पावा, केहू मड़ई पावा, उठाए ले, फूंक दे।" हाँ। हम गए उठाए ले, इनकर फूंक दे। तो कवन गलत करे हमार बेटवा? अरे, तो एकर मतलब हम ज्ञान देब ते हमरे नहीं जाए चोरी डकैती करी। इनका और गाँव में केहू दूसरे के ना मिले है। अच्छा, दूसरे के लइके आई है, तो ऊ जवन आए, ओरहन लइके ना आए हो? हाँ? लड़बू, लड़बू, हाँ? मार देब ने गाँव बाल्टी, मुँह उतार, दोना हो जाए। लड़किया के हमरे जवन आए, सिखवत आहा चोरी करे के? तहार लड़ी। बाल्टी से मारो, हम ऐसे मारो, बड़के से, बड़के से, भाग जा। हाँ। ठीक है, हम दुनू महतारी बेटो के देख लेब। हाँ, हाँ, जा देख लिए जवन देखे खोए। दिल्ली तक ले चलो हाई कोर्ट में। हाँ, हाँ, जा। बड़का डेगा उठाई, बड़का डेगा। क्यों रे? पागल नहीं जा। तहूँ दूसरे कहे के चक्कर में पड़ जात है। अरे तो कहे नहीं, फूंक दे। हाँ, फूंक दिया। अब बियाह शादी होता है, अगर सुन लहिए, नहीं आई देंगे तो। हेलो भैया, टेंट वाले, आपन आवा, पूरा सामान लइके जा, ठीक बा? नाहीं तो हमरे बगली तेरही पर आबा, उनका हम सामान दे देब, ठीक है? हाँ, भाड़ो न पउबा। ठीक है, बोला, का कहत हूँ? आवत है? हाँ। चला ठीक बाटे, कुल माथ धोके धरा बा, कुकुर सुकुर जुठारे, ओकर जिम्मेदारी हमार नाहीं है। यार, रुको, मावले है, देखो, हरिये से। हाँ, जा लइके आवा, कुल धरा गोलिया आई दे। तुम तो बड़ी चालाक हो, वादा करके भूल जाती हो। तुम तो बहुत बड़े चोर हो, वादा करके छिनराते हो। तुम तो बड़ी धोखेबाज हो, वादा करके मिलने नहीं आती हो। कौन धोखा करे तोरे साथे? हम कौन धोखा करे, बतावा? धोखा पे धोखा, धोखा पे धोखा, इतना बड़ा धोखा कि पूछा जिन। तो बतावा ना। तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, इतना तारीख तू हमका देत देत ना, अब जाए के तू आऊ है, साल के आखिरी दिन मिले आऊ तू, साल के आखिरी दिन। हाँ, तो हमरे पास ना काम धाम रहते, हमहू परिवार वाली, हमरे पास सास ससुर मनसेधू परिवार है, ठीक है? तो इस तरह से बियल्ली ना घूमत है, जब मन चाही तब चली आई मिले बिना। जब तोरे पास परिवार है तो अपन परिवार देखा, तू का हमका देखा, तू का हमसे प्यार करत तू? लेकिन हम तुहू के नाई छोड़ सकित ना, काहे कि तोसे सबसे ज्यादा प्यार करी थी। तुम तो बहुत बड़ी फराड हो, वादा करके रोज ऐसे तड़पाती हो। अच्छा, ई बात बा? हाँ। मारब ना फाट जाबा। अच्छा राजा, ई बतावा। हाँ रानी, बोला। नया साल के गिफ्ट का लेके आई हमें बरी? नया साल के तोरे लिए ऐसा गिफ्ट लेके आई है ना, अगर हमार तू गिफ्ट देख लेबू ना, कब्बो ना हमका भुलाबू। अरे तो दा ना हमका गिफ्ट। अल्लाह पकड़ा अपन गिफ्ट तोरे लिए ना, 10 किलो ताजा ताजा खेते में से आलू खन के लाई है। दहिजरू के नाती नाही तौ, हाय जा धरू, हमें बरे आलू लइके तू आई है, हाँ? किसान मनई है, किसान के लड़के है, आलू न लाउब का सूरन लाउब? इहे आटे पुराने जमाना के, अगर लड़के से प्यार करब ना, तो हमें अलुए लियाइ के देही, कहूँ आलू, कहूँ गेहूँ, कतौ चाउर। अरे तनी नए वाले फैशन में आवा, नए पैटर्न में, जैसन कि टेडी बियर दा, चॉकलेट दा, हाथे में कुछ सोना चानी दा और कोनो बढ़िया गिफ्ट दा, कपड़ा वगैरह दा, नाइटी गिफ्ट करा, दहिजरू के नाती गिफ्ट करे ना आलू। चला हम सोचब, जौन तू कहत हऊ ना, हम ओकरे बारे में सोचब, तोका लाई देब, ठीक बा? सोचबा? हाँ। अच्छा। तुम तो बड़ी चालाक हो, वादा करके दिल जलाती हो। तुम तो बड़ी धोखेबाज हो, वादा करके। वो सब छोड़ा कि पप्पी दई। अरे, हियाँ का होता? हियाँ ना आरती होता है। आरती होत बाटे? हाँ, ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। ए, का हुआ हिन? ए ना आरती है, आरती। आरती? हाँ, तोहार पतोह। हमार पतोह? हाँ। का रे पतोह, हियाँ का होत रहे, हियाँ का होत बा? बाबू कुछ नाहीं, आइ रहे हैं गेहुआ देखइ आपन कि मोटान ओटान बा कि नाहीं, पानी उनी के जरूरत नाहीं ना गेहुआ में। अरे तो बेटवा हमार परदेस बा, हम खेत बारी नाहीं देख सकित, तू अनजान मर्द साथे हियाँ सरसाई में बैठी बाटू, अगर हियाँ हम आए न होइत, आज तो ऐसे पकड़े न होइत। उठ, चल, चल, चल सारे, चल, चल। ए, हमका ना गेहूं देखावे, हम वैज्ञानिक ही। हाँ, जितना बड़ा वैज्ञानिक है, छिनरा सारे ना, हम कुल जानत बाटी। ए, छिनरा, ए, छिनरा, तोर हमरे पतोहू से, ए, सेटिंग बा, सेटिंग। उठ, चल, उठ, उठ, चल, चल। बाबू, ऐसन कोनो बात नाहीं ना। अरे, हम ना जानत बाटी। बाबू, तू हम जिन पढ़ावा, हम जिन पढ़ावा। काका, कहाँ ले चल? चल सर, चल, चल। काका, तू घुमाए फिराए के हमरे पीछे पड़ा रहा था दिन भरे में। अरे, तै का हमरे पतोहू के पीछे पड़ा है? तोहका और गाँव में दूसरे के पतोह ना मिलिन, हमार गजहर मिले, हमार मड़ई मिले, हमरे पतोह मिले। ए, चल सर, तुम तो बड़े चालाक हो, मुझको बुला के बुढ़वा से पिटवा देती हो। तुम भी बड़े चालाक हो, होटल में छोड़ के सरसई में मिलने आते हो। अब हैं तो एक एक मुक्का मारा दोनों जने के ना, बहुत बड़का सिंगर गायक भाग गया। चल बेटा, चल। पहिले वाला सिस्टम ठीक रहा, बैठाए खियाए दे, मनई पेट भर के खाए के उठ जात रहन। अब के सिस्टम ना, ई अफर बफर दकाऊ होइ गवा बाटे। टहर टहर कुकुरवन की नाई लई लई खइहें, जूठ मूठ कुल ओहिम लगाए रहिहें। देखा, खराब कइ देहे हाथ गएन हैं। सुनत बाटू? हाँ। तोरे लगे आए कुछ जरूरी काम से। हम देखत नाई, हम अउ जरूरी काम करत ही, का पहुँचवावे के बाटे। अरे कमवा करत करत जरूरी काम हो जाए। तू सबेरन से हमरे लगे दौड़त है, अब कौन काम बाटे? अरे का हुआ है ना? हाँ। जहाँ तोहरे बेटौना के बियाह परा बाटे, हाँ। अरे तोहर समधी हाँ। होई वाले, उन्हीं के नंबर दे दे तूने। केथा बदे? अरे नंबर दे दिया, जोने हम तोरे बेटवा के बखान करी, खूब बखान करी, खूब दहेज मिले। ए तोहार बेटवा वैज्ञानिक है, पूरा जांच पड़ताल करत है, जोने चाँप के दहेज पावा तू। सही कहत बाटा, अगर हम केतनो अपने मुँहे से कहब ना, ओसभे ना मनिहा, लेकिन जवन गाँव देश रान पड़ोसी होते ना, ओसभे अगर कह दइहे ना, तो माने वाले मान लेते हैं। देखा तू, हम्मे अपन खास नाई मानतू, ई नाते सगाई में न्योता ना दियो, लेकिन तोहे अपन खास मानित है, ई नाते तोरे लगे चला आए। अरे अब गलती हो गई, लेकिन बियाह में तोहका पहिले न्योता दे देबई। अरे जब बियाह होए तब ना। अरे हाँ, हाँ, जरूर, हम 10 दिन पहिले ना आउब। हाँ, हाँ, ठीक बाटई। बोला, बोला। बोली? हाँ। ला लिख ला। हाँ। फोटो खींच लेते हैं। हाँ, हाँ, खींच ला, हाँ। ठीक है। हाँ, लगाए के अच्छे से बताई दी है ना। अरे खूब बखानब, खूब बखानब, इतना बखानब, इतना बखानब ना, हाँ। शादी टूट जाए, मतलब शादी जुड़ जाए, चाँप दहेज मिले, दू ट्रक दहेज मिले। हाँ, हाँ, टूटे ही ना पावा हमार। हाँ, टूटे ना। ठीक है, चलते हैं। हाँ, ठीक बा, जा। जा, हमहू के कुल पहुँचवावे के बाटे। अरे, हम साफ करत ही, तू और ही पर के चढ़ के चला जात बाटे। हेलो, अरे, जहाँ अपने बिटियो अभी लड़कवा ना देखे, हाँ, हाँ, वही गउँवा के हम बोलत बाटी, उनका पड़ोसी। हाँ, अरे, जवन नीच लड़किया तू देख लीन बाटा, न कौनो काम के, न धाम के, एक नंबर के बहेतू है सरवा। हाँ, वैज्ञानिक, अरे वैज्ञानिक, वैज्ञानिक कुछ न, छिनरा है सर, छिनरा। हमरे पतोहू के पटाए सर, हमरे पतोहू से ओकर चक्कर चलत बाटे। अरे बतावा, हम अपने पतोहू के बदनामी करब? देखा भैया, हमें जौन सही लागत बाटे, ओका हम बताए देत बाटी, जौन तोहरे बिटिया के जिंदगी न खराब होई। हाँ, जौन अरच्छा बरच्छा चढ़ाया, ओका वापस कइ लिया। ये तोरे लिए सही बाटे। लड़के एक नंबर के हरामी है, बेवड़ा है, गजेड़ी है, शराबी है सरवा, और पूरा ठेका के दारू पी ले जाते के साथे। हाँ, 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 ठीक है, ठीक है, हाँ। अब करे बियाह, जवन कूदत रहीन, सगाई में हमें न्योता ना दीन, हमरे पतोहू के फंसाए रहेन, हम इनका फंसाए बाटी, इनका कतौ न बियाह होए देब, बरधा सारे के। पाँच बल्टी, हाँ। 20 मेज, हाँ। 40 कुर्सी, हाँ भैया। और 30 खटिए, हाँ। और तीन ठे डोंगा, हाँ। और 30 ठे रजाई। अच्छा, अच्छा। और रजाई पूरा गिनती भवा, हाँ। और दुई रजाई कम पड़ता। दुई रजाई? 28 रजाई भा। अरे भैया, संझा के हम कुल गोलियाए के कुल सामान एक्के लगे रखे, कैसे कम होइ गया? गिनती भा दुई दाई, हाँ। दुई रजाई कम पड़ता। कम बा? हाँ। का बताई भैया, हमरे गाँव के जवन कुल बेटहनन है ना, इतना हरामी, इतना चोर है ना, ऐसे दिन दहाड़े कुल सामान उठाए ले जाते हैं। जब से माजे धोए है, सुबेरे से हम ही रखावत बाटी ही के मारी। ओका कुल हम ना जानित, हमें पूरा चाही। भैया, ठंडी के सीजन है, कौनो कतौ लइके गा होइहैं, सोवा ओवा होइहैं। हाँ, ओका हेरा, इधर उधर देख ले, जहाँ होए मिले हमार दा। हे भैया, चल हेरवा लेता। कहाँ हेरी हम? अरे चला, रच के होरिया हेर ले। घर आए, हेर ले, चला, वहाँ देख लेते हैं और का। चला, चला भैया। तोहरे देही में ना एकदम खुलबुली मची रहत है, चुलबुलात रहत है तोहर देहिया ना, मिस कॉल पे मिस कॉल चापे रहबा। मिस कॉल नाई करे रहे, ठीक बा, पूरा फुल फोन के रहे। पूरा फुल फोन के रहे। फोन का करे करत, हम नैहरे में नाई ही, हम ससुरे में ही। ससुरे में तू फोन करता, मान ला हमरे सास के नजर फोने पड़ जाए, ससुर के नजर फोने पड़ जाए, त हमार का होए, हमरे बारे में सोचत है कबहूँ? तुम तो बहुत बड़ी चोट्टिन हो, मेरा दिल चुरा लेती हो। हाँ, हाँ, हम चोट्टिन ही, हम का रहा चोट्टिन, ठीक है, लेकिन ना आज के बाद फोन हमरे लगे जी करे, जब हमरे पास टाइम मिले, हम खाली रहब तो तोरे लगे खुदे फोन कइ लेब, और जब हम खाली रहब ना तोसे मिले चली आउब, तो पहले से आके मिले बरे जी बोलावा करा। ठीक है। हाँ। ठीक है। काम जाता ही अब। ठीक बा, जा। जाए हमार रानी। चली, अब यहीं थोड़ा सोई लेई, ओकरे बाद एक आध दुई घंटा बाद तब जाब घरे। का जानी कवन मर गवा, हमार रजाई उठाई ले गवा, बतावा हम कहाँ से देई? का भैया? देखा, हम हेरत हेरत गही थक, अब हेरब ओरब ना हम। अरे भैया, का कहता, तोरे सथवा सथवा हमहू हेरत ही। हेरत तहु, मिलत कहाँ बा? हाँ, मिलत नाहीं त का करी, हेरी ने? हेरा चाहो जिन, हमें मुआवजा दा, हम जाई घरे। अरे भैया, इतना पैसा हमरे लगे नाहीं ने। हे बचवा, जैसे कुल हेरवाया ना, चारों ओरी हेर डाए ना, हे ये सरसैया और बाचा बाटे। चलता ही हेरवाई लेता रच के। हाँ, इहो रच के देख ले, संतोख होइ जाए हमारा। आवा। आवा भैया, आवा। अरे तोहार रजाई गद्दा हे भैया, मिल गवा। मिल गवा। कवन हियाँ लइके आए? अरे राम हो राम। ननका? का माई? का रे, त हियाँ का करत है रे? तोरे घर दुआर नाई बाटे? माई, घर है ना, नात बात आए रहन, चारों ओर हल्ला होता है ना, हम शांति सुकून के लिए आए अपन पीयर में फर्स्ट क्लास सोए है। हियाँ सोवत ह तू? हाँ माई। दहिजरे के नाती, हम कब से परेशान है, रजाई गद्दा हेरत ही सुबेरन से। माई, अब्बे सोए के नमक जाए ना, हम खुदे लेके आई थे का? शांति भी ना आई है। हैं? तहीं लागत कौनो लड़की बुला रहे, तबे हमार गद्दा रजाई लेके आई है। भैया चुप रहा यार, हम लड़की सड़की के चक्कर में ना पड़े, हम लड़की उड़की से बातचीत नाहीं करी, ठीक बा? कहाँ बा लड़की? कहाँ बा रे? देख ले, देख ले, लड़की उड़की नाहीं ने। लड़की उड़की नाहीं लेके आई है ना? नाहीं, हम लड़की फड़की चक्कर में नाहीं पड़ित माई रे। बियाह परा बटे, उल्टा सीधा काम जिन किहा, नाहीं बियाह न होए। हम माई उल्टा सीधा काम कबहूँ कीने नाहीं है, ना करबे करब। चला जाए गद्दा ले घरे, चल। भैया ले ले, ले ले, ले चला। चला ले चल, तो हमार काम ना होई। अरे ले चला, एक खियाई ना जब हमार बेटवा दुनो लाद के लेके चले। चला, चला, चला। आवा। घरे कौनो काम फाना ना, तो इतना टेंशन, इतना टेंशन होइ जात है कि पूछा जिन। एहर दौड़ा, वहर दौड़ा, दौड़ते दौड़ते दिन बीती जात है। कतौ टेंट लइ आवा, कतौ खटिया लइ आवा, कतौ रजाई। अरे राम, इहा फोनवा एक खेना जीव के झंझट है। समधी का करे फोन करत हन? हेलो। हेलो। हाँ समधी, नमस्ते। अरे नमस्ते गवा तहर तेल ले, ई बियाह हम ना करबाई। हाँ? ई बियाह कैंसिल करत हई हम। अरे ऐसे कैसे बियाह तू कैंसिल करत हा? हमार इतना खर्चा खराब बा, तू आज बियाह कैंसिल करत हा? तोहार खर्चा खराब तो फिर पर जाए, तोहरे खर्चा के हम ठेका ना लेहे है जानू। अरे का भे, बात बतउबा? अरे तोहार बेटवा सार एक नंबर के छनरा बाटे, ऊपर से दारू गांजा शराब पियत है, और गाँव के जौन है पतोह पटाए बा, ओसे कहूँ ऊखी कहूँ रहरी, और कहूँ सरसई मिलत है सार। अरे तोहका के बताएस है? हमका कुल बात पता चलत है जानू। अरे कैसे पता चला, हमहू तो जाने चाहत ही। देखा हम तोसे ज्यादा बहस न करब, ई बियाह न होए, समझू? अरे नाही, ऐसे जिन कहा। ऐसे न कही तब कैसे कही बतावा? दोबारे आए के तोहरे सबके मुँहे पे जूता मार के कैंसिल करी बियाह। अरे नाही, केहू तोहार सबके उल्टा सीधा कान भरे होए, हमार बेटवन बहुत नीक बाटे। तोहार बेटवा एक नंबर के छिनरा है सार, छिनरा, दारूबाज, सिगरेटबाज, सब कुछ बाटे। आज के बाद फोन न आओ, चाहे बियाह कैंसिल होइ गया। अरे हमार बेटवा, हेलो, हेलो, हेलो। फोन कट गवा। जरूर दहिजरा के नाती बुढ़वा नंबर लइके ग रहा ना, उहे भड़काए होए, उहे बियाह जवन आए तोड़वाए होए। आवत ही दहिजरा के नाती, आज तोहका ना हम बताइत है। इही बदे तोहका किराहू ने उतना नाई देत, कौनो चीज हम फानित है। तू ही लायक बटबे की है, लेकिन आज तक करेरे होए जवन होए, आवत ही हम।